कहो, तू भाड़ा चलावत आ पाइपिया माल लेके? अरे भैया, कहा लाग जवन बा, थोर हमार भरे के, 1 घंटा के बाद दे दे। क्या बात है सर? भराई बदे दे दिहे 5 दिन, तू ले जाके बतावा, भाड़ा चलावत आ पाइप। हम आपन पाइप लेके जात ही राजू। अरे सुना, सुना भैया, जैसे एका एज्जत लाए है, वैसे एज्जत तोरी पहुँचाई देब, जौने फिर मांगे मिले। एज्जत से पहुँचाई देब, फिर भाड़ा चलाबू तू। बात तो सही है। हम लेके जात ही आपन। अरे नाही भैया, सांझ वाला पहुँचाई देब, जाना भैया जा। सांझ पहुँचाई देब, चाहे जैसे सब काज कह के, जाना भैया जा तू। आज पहुँच जाए चाहे। हाँ, हाँ, आज पहुँचाई देब, जा हम भैया। जात ही करौदी, हमरे दुआरे जाके पहुँचाई दिहे। ठीक बा, ठीक बा, जा भैया, जा, जा। ठीक बा। ए भैया, पाइप ही हमका देता, गेहूँ भरे के बा। क्या बात है। भैया, 100 रुपये घंटा लागे। हम ठीक 100 रुपये घंटा दे दिए भाई। चला ठीक, लेके जा, लेकिन सांझवल पहुँचा दिया। सांझ पहुँचा दिए तोहार, भोज पहुँचा दिए, हिफाजत पहुँचा दिए तुम्हारी। भैया, जेकर पाइप उइप पहुँचावे बजा ना, ना, ठीक बा, तो लेके जाई। हाँ, लेके जा, लेकिन भुला जिन भैया। नहीं, नहीं, भुला, भुला। पैसा लेता साथ। ठीक, ठीक बा। चला, 5 दिन में 1500 रुपये कमान है उनके पाइप से। का पूछे बा? अबे पाइप देहेन ना, हमार खेत खराब होइ जात, भरे बदे देखी, काल कहे रहेन संझल आ जाब, अबे तक ना आएन। उनका एक करम न छोड़ब। अच्छा। हेलो। हाँ भैया, पा लागी। जय, अरे राजू काका, काल कहे रहा पाइपिए देख, न देबा का? अरे भैया, इतना राजू भुलाई गए रहे। रुको, रुको, हम लेके आवत है तुरंत। अच्छा, आजुओ तू भाड़ा दे दे यहाँ का? नहीं, नहीं भैया, तुरंत लेके आवत है। वो दिनवा राजू कहे रहा, मेरे ध्यान है उस तारीख भाई। देखा काका, तुरंत ले जाके पहुँचाओ, ना तो हम आवत है तोहरे दुआरे। ठीक है। बाटा घर है? हाँ, घर है बाटी राजू। चला ठीक बा, तुरंते लेके आवत है। आवा जल्दी राजू। ठीक है। पता नहीं केकर फोन हुआ आवत है। का भैया पाड़े? का, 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 ये? हाँ भैया, पाइप ये लेके आई गए। हाँ। हाँ। तो केस बोरिया में धके ले आई है काका? नाहीं जानता भैया, दूसरे के सामान बहुत सुरक्षा से लेके आई थे। सुरक्षा से ले आओ तो फारे और इतना आई है। नहीं राजू, काहे फाटे? अच्छा। जिम्मेदारी होत कुछ न। जिम्मेदारी होत, हमें शंका लागत राजू, तू वैसे ले गिरा, यस त ना के बाटे के इज्जत से लेके आवे। राजू, हम दूसरे के सामान बहुत ध्यान देइ थे। हम उल्ट के देखब। राजू, का उल्टा था? अरे, हम उल्ट के देख ले, हमार पाइप अबे 1800 खरीदे है, 5-6 दिन ना आए भैया, नई पाइप फाट होए तब। पूरा हम देखब। यह देखा, ब्लेड मारा बे। देखा तो है, तबे सुरक्षित लेके आई है।